का भौजी, खेतवा अपने खेतवा, अपने खेतवा में। चल, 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 आवा तो आज इनके देख लिया आज के। अब मेहरारू हाथ उठाई। नहीं, नहीं, ना, ना, ना उठाई, ना उठाई। मारा, मारा पहले, मारा। मारा, मारा, अरे, अरे, मारा। ना मारब, ना मारब, ना। अभी मजा आएगा ना भिड़ू। ई सरवा पूरा बारिश के पानी यही खेते में रुकत। और जाबे ना करत, आज ही कहीं उतारब, ऐसे ही सारा निकल जाए पूरा। तो कल जाओ, भैंस के हाँके आवत है। के बच्चे, ते नहाते नाहीं का रे? नाहीं तो एकदम लोद। तबियत न ढील पड़ा बा? अरे, हाउ कपड़े खेतवा में का करत रे? आदमी आओ। का करत है? चल बच्ची, चल देखी तो। देखी का करत है बड़े खेतवा में। गोबर ले है ना? हाँ। आओ काजू। ये देख, अपन लोगवा खाना के। अरे बाप रे, तू का करत है? कैसन का करत है? कैसन डड़वा खान था यार? अरे डड़वा का, बारिश के पानी देखा तू, यही खेते में रुकत रहा, यही नाते सोचे यही कहीं निकाल दे। मर गया तब। अरे तनका पानी उतर जाए, झगड़ा करे आई हो का? हर साल काहे वैसे जात रहा, इस साल काहे ऐसे ही जाता? वो ओकी यही के नाते जात रहा कि ओहर मोटवा डांड हो गई, हर साल फूट जात है, ट्रैक्टर से माटी गिरवाए होते। आराम से सोली टाइट हो, ऐसी निकल जात है, डांड ना फूटत। नहीं, यही साल तोहरे पानी उतारे ना आते, हमारा खेत देखा, कुछ ना आएगा खेते में। का करी, हमारा देखत हो खराब होइ गए, हाँ। हाँ, तो हाँ, खराब होता, हमरो खराब करबा का? अरे तो पनिये उतार लेवे, चला हम बहस तोहसे ना करब, मेहरानू से हम बहस ना करी, हटा। ए, तेरी बहन की लग गई। ओए, अरे, ये देख, हट जा, हट जा। मेहरारू के नाते ना बोली कर, हट जा। ये देखा, बना दी। हट जा। मेहरारू के नाते ना बोलत है, मेहरारू कोच दिन बन जा, समझू? समझू। इनका जाके बोला के लिया थे। हाँ, जा, जेके बोलावे को बोला ले, देखी के आवत है। और अभी तो रुको, ये जेके जौन क्लाइमैक्स अभी बाकी है। जाते, जाके बोला के लिया थे। अगर मनई होवा तो यहीं रहा, अगर मेहरारू हो तो छीलत रहा, तब काटत रहा। जाके बोला के लिया। चल बस। ई का कहे से? मनई होए त काटे, मेहरारू होए त छीलत रहे। एकर का मतलब? कोनो हमार, कोनो, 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 कोनो हमार। ए हो, ए, वो पता कौन डाल काटे था, वो झगड़ा करे से मार कहाँ भौजी? अपने खेतवा में। अपने खेतवा में? और का? अरे, ए भाई, क्या? गोजी निकालो, गोजी, गोजी, गोजी। अपने खेतवा में, गोजी निकालो तो पहले। अच्छी को गोजी निकालो, गोजी निकालो, अच्छी का? रुका रहा अब। चले था? कहाँ रहा भौजी खेतवा अपने खेतवा, अपने खेतवा में। चल, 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 आवा तो आज इनके देख लिया आज के। का कही कि गई है, समझे ही ना आए। कौनो बात नहीं, अब खोदब या पानी आए के सरवा, अब तक खोद भा होई, फटाफट खोद ले, नहीं फिर पानी आई जाए, दिक्कत हो। रुक, बच्ची, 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 सुन, वह है का आदमी है? हाँ। चल, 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 हाँ, चल, चला, चल, दौड़, चला। दौड़, दौड़, दौड़। अरे कहाँ, कहाँ? ए, ए। अरे मैया, अरे बाप रे, उन्हन इतना दूरी दिखा दे, मेरी मुरी मैया, हम इहाँ कहाँ आइगे? इतना तेज मारे से उहाँ से हम इहाँ आइगे, एक खेते, एक डांडे लाए। वो देखा, एकदम इतना दूरी से आइगे। इतना तेजी से मारे, वहाँ चला गया। हाँ। जाओ, वो बगत तुम्हारा तो। जा, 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 दौड़ जा, दौड़ के दम। दौड़, रुक, रुक। कैसे मारे न सर? अरे, अरे, अरे भैया, अरे का भा, का भा, का भा भैया, का भा, का भा? भैया, अरे भैया जी मारो। भैया, छोड़ दे रे भैया। बहुत मेहरारू मारे सीखे हैं, हाँ? अरे भैया, ना मारब, अब ना मारब, ना मारब, ना मारब। ओए रे, मारत है। अरे बाबा रे, अरे बाबा रे, भैया, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। अरे यार, काहे मारत है? गेदा समझे का? एक दिन उछड़ा के मारा, वहाँ जाए, वहाँ तो मारा, यहाँ आए, भैया, छोड़ दे। मेहरारू। अब ना मारब, अब ना मारब, भैया, ना मारब। ना भौजी? ना मारब। अरे ना खोदब, मुंद दे, अब हम मुंद देते, मुंद देते, मुंद देते, मुंद देते, मुंद देते। अरे भैया। हाली, हाली। ये भैया, काहे के मुनवा सही करो? का तैं यहाँ चला, वहाँ रहा, क्या है ना, अबे मारा थे खुदे वही। अरे भैया, मारा भी ना है भैया, उसे मारा मारा भैया, अब ना खोदब, कहा था ना, खोदब, ना खोदब। अब मेहरारू हाथ उठाई बे? नहीं, नहीं, ना उठाई, ना उठाई। मारा, मारा पहले, मुनवा मारा। मत, अरे, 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 मारा। ना मारब, ना मारब, ना। ऐसे ना, ऐसे मत, ऐसे। रुक, रुक, हाँ, मारो, हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? करवाई, सरऊ लोगे तो है सबके। हाँ, जात है केस करब। अब काटे आए तब तुम्हें बताई हम। आवाज पर हम बताई। देखा आपने लापरवाही का नतीजा।